चला, ये सब तो ठीक बा, पर एक चीज जिन परसे। का न परसे? गुलाब जामुन जिन परसे, समझे? का करे? असल में यार, तू तोतला है, हुआँ गुलाब जामुन जहाँ गोबर गोबर काहे के अच्छा लागे? तोहरे त हम अउबे न करी, जा परसावा के परसावा। काहे ना अउबे यार, आया यार। मंगरू क बुलाए रहे बे, त काहे नाहीं? कहे रहे कुछ जरूरी बात करे के बा तब। खुदे राउर आशा रख ली। या येन। का तू हमका बुलाए रहा है? असल में यार नया घर बनवाए है ने, वही के न्योता करावत है, ही बुलाए है। यार, ओथम कौन बुलाए वाली बात परी है? यार, असल में ना, जौन न्योता करावत ही, हमें तू का का परसबे, ही बिनु बुलाए, समझे? ई बताओ, का का परसबे? हम का परसब? हाँ। दादा के परसब। यार, दादा ना, दाल ओके बोलत हैं। दाल परसब, दाल परसब। अच्छा, और का परसबे? चाची के परसब। यार, चाची ना परसे के बा। अच्छा, चावल, चावल। हाँ, चावल। चावल ओके बोलत हैं। चावल परसब, चावल। चला, ये सब तो ठीक बा, पर एक चीज जिन परसे। का न परसब? गुलाब जामुन जिन परसे, समझे? का करे? असल में यार, तू तोतला है, हुआँ गुलाब जामुन जहाँ गोबर गोबर काहे के अच्छा लागे? तोहरे त हम अउबे न करी, जा परसावा के परसावा। काहे ना अउबे यार, आया यार। अरे, ना अउबे, हम तोतला समझे है? तोतला है, तोतला समझब का और कुछ समझे? कहाँ कहाँ के मनई मिल जाते हैं। का बताई, बुलाए रही बिनु तब उनका।